जान के रे। अरे 200 रुपये में और कितना बड़ा लेबे? अरे ससुर, तो हमरे भरे खाइए ही है। हाँ, आधा इतना हम चाहिए। नहीं बाबू, एका जिन देहा, ई सार वही तुरंत सील तोड़ के फेंके के, ये ढक्कन मार के। नहीं बाबू। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? नहीं करेगा, सील टूटा। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। बस, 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 ज्यादा नहीं दिया। अभी मजा आएगा ना भिड़ू। पैसा ही पैसा होगा। दे, दे, दे। ए, उठा ले रे देवा। ई का होत उठा ले रे बाबू? बाबा। भैया, अपन काम कर। अच्छा बताओ, अरे, ऐसा मौज कर दी। हाँ, मौज कर दी, बाबा ने। क्या मायला? मन खातिर लगी जाई। अपना तो अपना पियत है ना, दुनहु जने के वहीं पियावत है। ओए, जवान, तै अपन जे काम करना, ये का खड़ी है, जे? जब तोहई सब पियत है, तो दूसरे का कहे? दूसरे का कहे? और का? तोर का मतलब का हुआ है? जब लड़किया हेरत रहा, ऐसन जब लड़किया हेरत रहा है। हमार का मतलब ये है, जब हमको बिना लड़कवा हेरत रहा, बियाहवा करे खातिर, तब तो कहत रहा, हम सबे साफ सुथरा परिवार है, भैया साफ है। Ready, hello. Hello, hello, hello. हमार कहे के मतलब ये है, जब हमका भी तो लड़कवा हेरत रहा, तब तो कहा कि हम सही साफ सुथरा परिवार रही, साफ सुथरा परिवार चाहे। जब तोहई से पियत था तो दूसरे का कहे? दूसरे का कहे? और का? दमाद जी पिए का? अरे कभी काल वो रहू पी लेते। कभी काल? और का? मतलब हमरे साथ धोखा? का धोखा? मतलब हमसे कहे ना कि हम कुछ नशा ना करे और दारू पियत हैं नो, नशा करत हैं। जब तू सब पियत हा तो उनहु अपन पियत हैं। अच्छा, उनसे हम पूछब, हम सभे पियत है, उनसे का पड़ी बाटे, हम सभे हिये बाटी ने, हम आपन बिटिया उनकरे घरे करे बाटे, ठीक है? हाँ। वो काहे हमसे झूठ बोले ना, उनसे हम ई बात पूछब जरूर, हो सके तो ना उनकर ऊपर हम केस कर पाई। तो हम पियत है। हाँ, त हम आपन पियत अपने घरे पियत है, वो आपन बिटिया हमरे खिनाए करे बाटे, हम आपन बिटिया उनकरे खिए करे बाटे, वो हमसे कहाँ झूठ बोलन है? तो ला पिए, हमका दो चार दिन रहे के बा, हम खुदे अपने घर दुआर चली जाओ, पिए आपन। दमाद जी, झूठ कैसे बोलन है? हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद कर दिन बस। ला बाबू। मूड हमार टेंशन में हो गई, अब एका पूरा हम बस कर, बस। उनकरे ऊपर ये देख ले ना, ये करवाओ केस। 232 ना, 1032 धारा लगवाओ यार। वो हमरे बिटिया के साथे धोखाधड़ी करे बाटे, इतना हो जे भाई, हम अपनी बिटिया की जिंदगी थोड़ी बर्बाद हो जाए यार। हमका फालतू समझे बाटेन का हो? मतलब हम कुछ ना बोलत बाटी तो ओकर फायदा उठाई, अपने घरे खोई जवान होई। तो मोला ये खत्म कर दे सारे। हमार मूड बहुत ज्यादा खराब हो गया है। बेटा, हैं? जाओ, ले जावा। बाबू, पैसा नहीं है। हाँ? कहाँ से ले जाऊँगा? पैसा नहीं है? सारे के गोहराऊ, गेहूं चाउर। नहीं, बढ़िया मारी। का बाबा? मूड हमार बहुत तेज खराब हो गया, मैं कह देना, फालतू बात ना हमसे ने। फालतू बात ना हमसे, हम न्याय के माँ मूड बन के बात है, बन के बात है। मेहमानों को हम भाई, हमरे बिटिया साथे यार धोखाधड़ी काहे करना है? ए बाप। हाँ? ये भी बताई ना, जीजा के मुख मार पी लेते। हाँ। का भाई? जीजा के लगे फोन लगाता, कहता, "चल, काम आ जाए तो कुछ खर्चा पैसा कहीं देते नहीं बहाने, हमारा तार काम हो जाता है।" हाँ बाबू, सही बात है। हाँ यार, एकदम सही कहत बाटा। अब पियत हैं, पिए देखा हमारा तो पियत हैं। हाँ, हाँ। ए, वो करो ना। फोन लगाओ रोज के दमाद जी। फोन लगाओ, मोबाइल ले आओ। हमारा मोबाइल टंगी। फोन लगाओ सारे, पहले को दमाद जी काम है। या मोबाइल ले आ, चार्ज है। फोन लगाओ, फोन लगाओ पहले, ते दमाद जी आए पहले। कार्ड होए तो बताइए। जान बा बाबू। अब की है। इतने में। चुप रहा, चुप रहा, घंटी जाता। हाँ जी, नमस्ते। रात चला उते घर काम रहा है। हम कर दिए। हेलो।